देख बे, हम कही बकरिए बच्चा करे लाग। चल मेरी बसंती, आज चमक जे अपने भौजी खिया तोहका घुमाए लाई। कहो, तू कहाँ जात है? जहाँ तू चलता, वहीं हमहू चलब। बिलाए जाते ही, अपाची लेके चलबे? हाँ, हमहू चलब तोरे साथे बिलाए। पहले जा तू अपन भैंस गोरू देखे, त हमरे साथे बिलाए जाए तू बाद में। तू हमरे काम क ज्यादा टेंशन जिन लेकर, समझे? भैंस बहाए दे, गोबर नहवाए दे। कबे तै अकल का अंधा है का? कतो भैंस फेंका जात है, गोबर नहवावा जात है? तोका सुबेरे सुबेरे हमारे मिला है चूतिया बनावे बरे। चमड़ा के जीभिया थोड़ा लड़बड़ाए, ये का हुआ, सही सही बहा दे ही। भैंसिया नहवा के बान्हे ही, गोबरा फेंक के आए ही। भैंस नहवावत है, पीछे ढंग के गोबरे ना साफ करते, हियाँ आया तू गाड़ी साफ करे। का हो रमेश भाई, कहाँ का तो तैयारी है का? जात ही यार अपने नैहरे, भौजी के नैहरे बुलाए हैं। ओहो, लबहीं कि हम समझे, लौंडा कहे बिना गाड़ी साफ करता है सुबेरे सुबेरे उठ के। बतावा ल्या, भौजी के हियाँ जाए का लौंडा सुबेरे सुबेरे उठ के गाड़ी साफ करता है, नहीं तो कबो पलिसो नहीं मारत। कहो। हमहू चलब साथे, नहीं तो माइस बता देब हम जब। तू साथे जाबत हियाँ के गोबरवा बहाए? हुआँ भौजी के हियाँ बहा देब का हुआँ? अरे यार, दुइ भाई के साथे ना जाए के चाही। नहीं, हम चलब। ए यार, खाली हमहू लिए चलते यार। कबे जब तोहका कौनो काम एक रहत है, त कहित आवा चलत, कहत है ना जब खाली नाही, आज कैसे तू खाली है? अरे यार, जब कहत है यार, तो कुछ खियौते पियौते नहीं ना, ना जाए। मतलब तोहका लाद के हम गाड़ी से अपने लियाव जाई, तो वो खियौबो करी। अरे तो यार, हुआँ भौजी के हियाँ रहब यार, मंगा दे मिठाई उठाई यार, पानी पिए के। कहाँ मिठाई है? वहीं। मिठाई तो हम लेके जाब। अरे, वहूँ तो मिली है, बताए हुए पहले से कि हम आवत ही। हाँ, मिठाई मिले हबे का। जाई ले, रेडी होई, तैयार होई। अरे यार, तू रहा दे जाए के यार। तो हम तैयार ही, हमका लिया चला। यार, सुना पहले हमार बात। हाँ। तोरे भौजी हमका एक दाँव कहे रही हैं कि यार, आया हमरे हियाँ घूम टहर जाया एक दाँव। ए, उ जौन एक दाँव मजाक कह रहे हैं, ओका तू दिल पे ले लीन है। अबे तैयारो ना, ना, हमका लिया चला बस। इनका रहा दे, साइकिल वाइकिल नहीं आए। अरे यार, तुल्लू चल दिया, नहाए के तुरंत कपड़ा पहिरे के है बस। कहो, तोरे बाबू कुछ कहिहैं ना? कुछ न कहिहैं, साइकिल बनवाए जात रहे, बाबू जात रहे हैं ससुरारी इनका अपने। कहते जा, फिर साइकिल बनवावे, हम तो चला जाए। जा, तैयार हुआ, चला सबके हो। अरे यार, बिगाड़िहैं तो हम सह लेब, उनका हम सुन लेब, समझा? यार, चली। जा, तैयार हो, मऊ चलते ही नहाए हो, बिना नहाए। इस यार का निका करे लागे ना बे, आवत ना ने उन्हन। देर होता है, जल्दी चली थे यार। कहो आइए। तोहका विश्वास ना, ना का हम आइए ही। ढेर बकैती जिन करा, जल्दी बैठे चली, नहीं तो हमारे भाई करवा आइए वहीं। अरे तो अपने भाई ने लिया चलबे का हो? अरे यार, गहे कपड़ा पहने, अब हम तू चला चली। चला, चला जा, का हुआ? कहो, तू ई कपड़ा पहन के आया है? अरे का लंगोट पहने रहा का हमका? लंगोट नाही यार, हमरे भौजी के बाप बहुत हरामी है, जे नया कपड़ा पहन गया तो ओका बहुत मारत है। आ तू? अरे, हम उनका सग रिश्तेदार न वही। मतलब जे ना सग रहा तो ओका का तू बहुत मारत है? और का? अरे चुप रहा, ऐसा कुछ ना, रुका रहा, बाहर झाड़ ली बस। अच्छा चला जल्दी यार। चला, भले ओकर ना लिए, नहीं तीन तिगाड़ा काम बिगाड़ा होत है। और सुना? हाँ। अब मान ला एक बार नौटंकी की तू जाने तो काम जाने, बता देते ही। का करिहैं, देख लीजिए एक बार। चला। अबे कितना दूर है घर हो? यार बस पहुँच गई है मोड़वा यार। कहो। का बा? तोरे यार भौजी के बाप हरे छेड़ी जिआए हैं। अब तू जौन भेड़िया जिआया है। जय राम। जय राम। कैसे यार, तू से आज हम भुलान चला आया? कहाँ भुलान है यार? ए, पूरा रास्ता देखे रहे की। अच्छा, महीना बाद आवत है यार। हाँ, तो यस का तू बता भुलाई के? और का? भौजी घर थोड़ी भुलाब। चला बैठा आवा। के है ने? सार हैं। हे? हाँ। कब बे? हाँ। इनके कुल हियाँ छान होना है यार। का तू आलीशान बंगला में रहत है का? हमारे भौजी पाँच छह भाई हैं ना, तो गौना में बनाए हैं, वो बहुत बड़ा घर है। अच्छा, ये पाही है। और का? चलो। यार, घरे के पिछवारे बैठा हुआ था। तब का भाई यार, गर्मी यहीं जुड़ाए बढ़िया। तो कल ये जाए घर में बैठा हुआ। बैठा। कुछ बिछाऊ उछाऊ के बैठी? हाँ यार, बिछवाऊ पड़े। हाँ, नहीं तो बाद में जिन उठवाया नहीं, बहुत नौटंकी हम देखी थी यार, रिश्तेदारी जाए के बाद। नहीं तो उठवाऊ ना, बैठा। एमे हमार पाउडर भरा है यार। अरे यार, यही बैठ के रोज पाउडर लगाई थे हम। हमको लगा तोरे भैया, भौजी के भैया पसेरी है, ऊ मसेरी है। होए यार, ओकर बहुत जानकारी है। तो पानी वानी पीबे कि ना? अरे यार, पूछा था, हाँ? ए, मंगाई ले। अच्छा। पियास तो लागी मंगाई ली कि लावे के पड़े? लाई ले। ये हमको लगा तोरे भौजी बहुत चिरकुट है का एकदम यार। ओए यार, पता ना, वो कहते पानी पिए के यार, पता ना का भाई, रसगुल्ला पता ना है कि ना है। अब जौन होए तौन लेके आई, हमका का पता का बात है। तोरे भौजी नहीं यार, तू जाने। चला देखा का बात है। बंगलवा हमारा सही है, खोई है यार। सही है यार, तू तो अपना ही देखत रहत है बंगलवा। चला ठीक है। तोरे भौजी रे कहाँ है? के जान घरम होए। और सब ना, और सब? अरे यार, यहीं तो होइहैं, अंदरवा होइहैं भाई, आवे के जान। यह गटैया सूख गया यार। तो मंगाए तो वही पानी है। छेनवा अगर आ जाए तो भाई से मजा आए ना, एक लोटा दबाई पिए पानी है। चला के यार, अउबे करे यार, छेनवा रखे होइहैं तो। बताए रहा पहले से हम आवत ही। वो तो बताए रहा बे भाई यार। तब यार, तब तो रखे होइहैं यार। अब तो दिखाते नहीं, नहीं यार। बोलाई क्या? हाँ, बुलावे क्या कर? भौजी! हम आए ही। भाई तोका बहुत मारब। आया है तू। गाँव के है, गाँव के तरह रहा तू। आवत तो हाँ। तनी गैप करा। ले भौजी, पानी पिए। ये भौजी है बे? अरे भौजी तो वही हमरे। और भैया, घरे सब भले, अम्मा बाबू हरे? केकरे, हमरे के पूछत हिया कि इनके अम्मा के? अरे दोनों जने बताई दे। हमरे सब भले यहाँ बाबू, मरे कल संझक बनाए रहे ना, हौदा बनावे के सांचा माटी के। हाँ। रात में बारिश में सार हौदवा ऊ मटिया गल के सार इतना बचा बा, ये मटिया सब। चल अब फिर से बनाए लेइहो, ऐसे अनहिया पनिया आए रही त का होए। इनके अम्मा बोए रहे भिंडी भी बगल गया। हाँ। रात में आज साँड़ चर गया, पड़ोसिन खूब गरियावे लगे, झगड़ा शुरू होइ गया बहुत तगड़े। अरे तो अब साँड़ चर गया, सोची केहू गोरू चार लिस गरियइहे हइये। हाँ, का करू? तो चलबू ना फिर तू? कहाँ ये चली है यार? तू आया, तू आया लिया ये? अरे तू आया है ना? गाँव के है तो बतावत है, है ना, ले रसगुल्ला। ओ यार, गुड़ा ले। यार, हमका शकील डॉक्टर रोक दे हैं, कहेन यार, गुड़ कम खा करा। कबे बे त कहे रसगुल्ला होत, एक लोटा हचक के पानी पीत। असल ना जानता है, वो थोड़ा रसगुल्ला नॉर्मल है, हार्ड होत बहुत है, इसे मना कहे हैं। अच्छे। हाँ। हमहू ना खाब ज्यादा भाई। पनिया ये पी लेते हैं यहाँ के। और भौजी, और सब कहाँ गए तोरे घर वाले? के का हेरत है और? अच्छा, तू सब यहाँ पहिए का कर दिया? घर ना रह तू का? गर्मी यहाँ चली आ रही, ऐसे तनिक हवा बतास ही बहत रही नीक के। भौजी, तोरे बाबू रे कहाँ गए सब? बाबू हमरे कॉलोनी आए है, वो पैसा निकलवावे गा हैं बैंक। कब है? हाँ। तते कहे हमरे भौजी के बाप को चार पाँच कमरा है घरे, और कहाँ कॉलोनी का पैसा निकलवावे। अरे यार, प्रधान संपर्की है, छान छप्परो दिखा के लीन है पांठी। ए, हमको लगा तो कुछ छिपावत है। का छिपावत है, बतावत है। छेड़ी ओड़ी जिया या कुछ औरे बात है। तुहूँ तो जियाए है। अरे, तो हमारा खसी यहीं। तू यार हियाँ आए है, हमरे भौजी से मिले के बताओ तो हियाँ तू सीबीआई बन के जांच करे आया है कौनो। आराम से बोला, आराम से तो नहीं। आराम से ना, तो आराम से। आराम से बोलते ही। का भा, कौनो दिक्कत यह का? नहीं, और बताओ, का करते हो तू? कुछ नहीं यार। बस ये घूमबे टहरबे करबे। हमार सबके जान ला, इतना बड़ा बिजनेस है, हम सब जान ला छुट्टी ना पाई। कहाँ है बिजनेसवा? हैं? हाँ। मतलब हमार सब जैसे न भा दुबई भा, मुंबई भा, दिल्ली भा, हाँ। अमेरिका, मतलब कुल हमार सब बिजनेस चलता है। अच्छा। हाँ, तो उहे कहते तू कुछ लायक बना। का नालायक ही का यार? बाप सहारा बना। अरे यार, ये बहुत बड़ा काश्तकार है, जहाँ जहाँ बताएन ना, हाँ। इनके कबाड़ी दुकान है, ई पार में और खुद ये कपड़ा प्रेस करते हैं। का रे, फालतू बात करते थे एकदम। सही तो कहत ही है। बड़ा यार बढ़िया का उ वहाँ काश्तकार है तो। असल ना जानते हैं। हाँ। वो हमरे दादा के भाई हरे हैं, वो हमरे दादा के भाई के बेटवा हरे हैं, सब करता है। अच्छा। हाँ, हमारा बहुत तगड़ा बिजनेस है यार। ते काहे इतना झूठ बोलता है? वे भौजी के बहन वहन ना का कुछ नहीं। हाँ, तो हमको लगा घासी गए हैं का? चली चला हो यार। चला आओ, चला जाए फिर। भौजी, तू बोलाए रहो, हम आइ गए, हम कहे चला चली घर, ऐसे न बैठा रहे हैं गाड़ी साहब, हम कहे चला हमहू घूमी आई। चला भले चलावत गए, हमहू देख लेन, ढेर दिन होइ गए रहन। आ तोरे जो नेकऊ जने ननकऊ देवर रहो, वहाँ ननकऊ। हाँ। हुनहु तैयार है, नौका लिया ही ना है, लोग तबे पता ना का होए, वहीं जाए के बाद देखा। तो लियाए आवे के रहन उनहु का। तो चली भौजी हम सबे? चला फिर। चला आओ, चली का उठी। बाकी हम सब पैसे जिन जहाँ जाए, ते सबको पैसे वैसे दे दी थे, हम आराम से, कौनो दिक्कत नहीं है, हम सब दी थे। ठीक है, देख चाही। तो विदाई उदाई खातिर ते कहा था, ऐसे बोलता का? नहीं यार, तू कुछ ना जानते। चला, चली यार। चला। चलते ही भौजी फिर। चला फिर। चलते ही। चलते ही भौजी। चला फिर। चलते ही हो। पैसे रहे दे भौजी। रहा दे, ई सब ले आ, ले, ई ले। सब रहा दे, ई सब हमका ना अच्छा लागत है यार। अच्छा ले आ। ई सब यार। रहे दे भौजी, अब कहा थे। चला जा। जय राम। जय राम। जब लेके मन है पैसा तो का ना, ना करे है यार। जय राम। आवा तोहका बताऊ। देख बे, हम कहीं बकरिए बच्चा करे लाग। यार बकरियो कहिए कि यार हमका वजिए बोले बड़ा मजा आवत है। अच्छा, तो बिदैया कितना पाया है? तू बच्चू लहाया ढेर के, हमका पता है। 500 पाए ही हम। हमका तो 50 रुपये मिली है यार। अरे तू गाँव के नाम है, बता, बता है। अरे तो का गाँव आपन देख के देती का बिदाई? और का? चल, कोनो बात नहीं है। 50 पाए है, बहुत है का? चला, चली घरे भाई। चला। देखे नहीं पसरिया लाइक बेइज्जती करावा। अरे यार, पसरे ना, बैठा तू।